खात है, वही मेर हमहू खाइत है, कौनो अलग नाई खाई, लेकिन तब्बो हम का जानी कहे मोटान चली जाइत है, और वे कुल नाई मोटातीन। जिउ कचाए गे बहिनी, का जानी कहे नाई पतरी आइत हम। बस करो मोटकाओ, दुबरावो ना तू कहियाओ। हाँ, चाहे जितना दौड़ाओ। काव कही अम्मा, का जनी कतना कोशिश हम करित है। हाँ, रोज संझा सबेरे योगा करित है, लेकिन तब्बो हम नाई दुबराई। सोची तो तनी दुबराई जाई तो नीक रहत। देखो मोटकाओ, जवन शरीर भगवान दिहा है ना, वही में खुश रहो। हाँ, ढेर हीरोइन बने का ई कोशिश ना करो। हाँ? कहाँ गई वही दोनों जनी, छोटकनो मझिलकनो? अरे सासू अम्मा, वही दोनों जनी उठी नाई हैं। तनिका सौकेरे उठ गए अम्मा, तो कहा सब नाई उठी हैं, लाओ हम तनिका योगा कर ले। अब आज तो खाना छोटकनी का नंबर है बनावे के यहाँ, तो हम कहन दाई अमवे रखाए डारी आज। देखो जाओ उन्हें दोनों जन का जगा दिया, तो पहले आगे जाओ आम रखावे। हाँ, ना तो चौका बर्तन ही दोपहरिया भरे महिया हुए कहूँ। सासू अम्मा तुही जगाए दो, हम जाई आम रखाए आई। ऐसे अम्मा यही जो गेदहरे सब लपटिया जाते आम में पहिया। अब की तो ढेर अपने आम फरा ना है, जनते है यू। हाँ, एक पेड़ लाग है खेतवा में यहाँ जौन है, बगिया में तो एको आम लागे नहीं है। चलो ठीक है, ये जन तू जाओ रखाया, अब जब दोनों जनी बनाए हैं खाना पानी, तो दोपहरिया में सब चल गए हैं रखावे। हाँ सासू अम्मा, ई ठीक रहे, ये जन हम जाते रखाए बे, फिर वो सब जब आइए तो हम आई खाना खा लेब। जा ठीक है, जाओ ना तो के टूटता डारे, हाँ, गेदहरे लपटिया जाते, गेदहरे से ज्यादा सज्ञान है गाँव का दलिद्र है। हाँ, बस सब पहुँच गई हैं, तू रह भी ना, और ज्यादा अमो ना है अबकी। ए बहनी, जनी हम रखाए आई, ओकरे बाद में दोनों जनी जाबे करी हैं। जाई देखी, उन्हें दोनों जन का जगाए दे, नाई तो वही सब है, ये वहीं सोइते रह जाई हैं। हाँ, दोपहरिया हो जाए, लेकिन उठे नाव ना ले हैं। ए छोटकी मझिलकी, उठ रे। खाली हमारी यहाँ बड़की उठ जात पाए, बाकी ये दोनों जौन है ननियावे, ये बिना जगाए उठती नाई है। हाँ, अपने नैहरे वाला लक्षण कुल पाए हैं। ए नानी लोग, उठती हो कि ना उठती हो? 8-9 बजत है। ता तो का बहिन नींद नाई पूरा भई? रही जाओ नानी, अब एक एक मुंगरी जड़ी था दोनों जन का। सासू अम्मा, सबेरे सबेरे यहाँ मेरे क्यों जगावत है? हाँ, एकदम से मोटा नग्गावा। और नहीं तो का सासू अम्मा, प्रेम से तो जगाए सकती है यू। अरे नीक तो सब हैया हो प्रेम से जगावे लायक। हाँ? ई जौन होइगा, आँख नाय खुलत है तोहर सबका। बड़की पतोहिया देखो, उठी, नहाए धोए का, योगा वोगा कई के, गए आम रखावे। आज सबका कोनो जिम्मेदारी नाई है, जाओ घुघट्टहा, आज तोहर नंबर खाना बनावे के यहाँ, जाओ बनाओ। ठीक है बुढ़ंचा, जाई था, हमार नंबर है तो, जानियो? हाँ, ज्यादा चौचियाओ ना, अरे मुंगरी मुंगरा बहाई दियो, सबे सबे लेके पहुँच गयो है। इनका सहूर बहुत नीक है, बूढ़ बुजुर्ग होई के सोटा डंडा हरदम उठाए रहती हैं। तू हमें सहूर संस्कार सिखाइबो? तोहार सहूर संस्कार बहुत नीक है। तोहार माई दादा बहुत नीक सहूर संस्कार दीन है कि 12 बजे भर जाओ ससुरे में सोयो, अपन जिम्मेदारी ना निभायो। देखा बुढ़ंचा, महतारी बाप पर तो चढ़ो ना, हाँ, ना तो ढेर बिगड़ जाए। और का करी, रात भर तो मसा माछी नोचत है, तोहरे घर में ना लाइट है ना पंखा है, तो का करी, मर जाई? पाए मार के चली जाओ यहीं से, ना तो बस लाइट, पंखा, एसी कुल हम लगाए दिया भाई। हाँ, वही मुंगरा मुंगरा से। फटाफट चलो खाना बनाए लियो। हाँ, मोटकी पतोहिया अब आए खाना खाए और तुहा सबका जाए परे आम रखावे। ओकरे बाद मैया फिर तू सब आओ खाना पानी खाओ सूता, मोटकी चली जाए रखावे, ना तो हम चली जाब। हाँ, छोटका तू खाना ना बनाओ, तब तक हम गोबर कंडा कुल कई देई, गाय भैंसी के यहाँ कोयर चलाए देई, पानी देखाए देई, और ओकरे बाद में जल्दी तू बनाइबा, तब तक होई जाए आम रखावत हम। ओ चतुर है बड़की जिज्जी, जूड़े जूड़े तो अपना चली गई आम रखा, और हमें सबका यही दोपहरिया में यहाँ जाए के मरे के परे। हाँ, नहीं तो, वाह, एको और पेड़ो नहीं है, यक्के वह खेते में यहाँ आम के पेड़ है, भाई बगिया वाला तो एको आम ना लगी, जाओ बगिया में बैठी रहो जूड़े जूड़े। बने हम खाना ना बनाए डारबे, ओकरे बाद में तनी भर आराम कर पाए। आहो बड़की जिज्जी, आए हुआ आम रखावे। हाँ, हाँ, चटकीला बहिनी, आओ बैठो। बहिनी चटकीला, अब की हमरे ढेर अमवा नाई फरा है, बगिया वाले में तो एको लागे नाई है, खेतवा वाले में एक ठो लाग है। कहन जाई रखा डाई, न तो सबेरे सबेरे मने यही हाथ मार ले जइहैं। हाँ, यहौ ना बचे जवन एक पेड़ है। हाँ बड़की जिज्जी, इतनी बड़ी बगिया तहार, लेकिन एक आम नाई लाग है, बस खाली यही तोहरे खेते वाले पेड़े मइहाँ लाग है। और बड़ी नेरे नेरे है बड़की जिज्जी, नान भरे गेदहरो तोड़ा रहे। हाँ, चढ़े ओके लेबे तक जरूरते नाई है। हाँ बहिनी चटकीला, यही मारा तो कहा नुकसान होए से पहले हम पहुँच जाई हुआ। हाँ बहिनी, एक पेड़ फरा है तो अचारे सचार बन जाए, खटाई वटाई बन जाए, कुछ गेदहरे खाए ले पाक पूक जाए। बड़की जिज्जी, या का खटाई अचार नाई निक लागे, मिठास रहत है। हाँ, देसी आमे के अचार निक लागत, खट्टा खट्टा रहत है। ए बहिनी, अब कहाँ पाई देसी खट्टा आम है? जौन है वही बनाए डरबे। अरे कस फरा हो चटकीला बहिनी? ए बड़की जिज्जी, हमरे बगिया में जय पेड़ रहा, तय एकदम से लतो लद दे है। हाँ, बहुत फरा है अब की। कुछ बड़की जिज्जी अपने नैहरे पठाई दिया, कुछ अपने बहिन यहाँ पठाई दिया। हाँ, कुछ और नात रिश्तेदार में पठाई दिया, नंद वंद हैं उनके यहाँ पठाई दिया भाई। हाँ, और जौन बचे तौन बेच दिया भाई। हाँ, काहे से बहुत आम लाग है, पूरा हम सब खाए ना पाई भाई। बहिनी चटकीला जब फरा है तो बेचबो भैया, का करबो उतना? ए बड़की जिज्जी है जान जाओ रातों दिन, हाँ, वही नाई लागत है, यही आमे के चक्कर में यहाँ। हाँ, ये आमे के बगिया में यहाँ एक ठो खटिया डाल लिहन है, कुरिया छोट के छाय लिहन है, रहित है रातों दिन, घरे जल्दी ना जाते नाई हन। हाँ बहिनी चटकीला, नीक किहू, आखिर में यहाँ रखाव तो हइया है, अमवा जब अतना फरा है तो। हाँ बड़की जिज्जी, उ बता तो हम तुहें देखेन तो चली आयन। और तोहर देवरनिया घर में होइहैं? हाँ, हाँ बहिनी, दोनों जनी घर ही हैं। छोटकी का आज नंबर है खाना बनाए, तो हम कहा लाओ चली, हम अमवे रखाए आई तब तक। बहुत नीक है बड़की जिज्जी, तू तीन देवरान जेठान है, बहुत बढ़िया है। हाँ, कम से कम केहू घर का देख लियो, कुछ केहू बहिरे के देख लियो, और हम अकेल मनई, हाँ, झंके झुराई थे, दौड़ के घर मा देखी थे, दौड़ के बहिरे देखी थे। जहाँ दियर मा पहुँचो बड़की जिज्जी, तहाँ नुकसान हो जात है। हाँ बहिनी, उ तो हइये है। बड़की जिज्जी, अब चली थे, कैसे ना तो बगियो में ना पहुँचब, तो गेदहरवा लपटियाए जात है। हाँ भाई, टिकोरवा है, लेकिन तूर डारत है सब। हाँ बहिनी, गेदहरे तो ना छोट देखे, ना बड़ा देखे, जब कुल यह जान जाओ, खाली बौरवा नाई खाए पाते, ना तो बौरवा खाए जाए। हाँ बड़की जिज्जी, एकदम सही कहियो। अब चली थे। ये खाना वाना हमार बनी गए। हाँ, अब चली थे एक ठो वीडियो अपलोड करी थे इंस्टाग्राम पे यहाँ। हाँ, बनी का जनी काहे हमार वीडियो हुआ नाई वायरल हुआ था। चली आज एक ठो कोशिश करके देखी थे, बढ़िया झक्कास वीडियो बनाईब। काली साड़ी लाई द बालमू, बदन में छिप जाए, बदन में छिप जाए, हाँ बदन में छिप जाए। काली साड़ी लाई द बालमू, बदन में छिप जाए। काली साड़ी लाई द बालमू, बदन में छिप जाए। छोटके इंस्टाग्राम पर यहाँ रील डाले जाते बा, लाओ हाली से हमहू यही में रील बनाए डाल देई। काली साड़ी लाई द बालमू, बदन में छिप जाए, बदन में छिप जाए, हाँ बदन में छिप जाए। काली साड़ी लाई द बालमू, बदन में छिप जाए। ए मझिला जिज्जी, और तोहे कौनो गाना नाहीं मिलत है? जौन हम गइबा वही तू गइबा। अने गौनई तोहरे नाव लिखा है? आए कि जौन तू गावत हू, केहू नाहीं गाय सकत है? तहार बाप ओका पट्टा करवाए है? कहाँ लिखा है बहिनी कि जौन तू गौनई गाओ, ओका और केहू नाहीं गाय सकत है? देखो मझिला जिज्जी, हम तुसे झगड़ा नाहीं करा चाहित है, लेकिन एक बात साफ साफ बता दी थे कि जौन गाना हम गाई, ओका तो तू अपने वीडियो में बिल्कुल ना गावा करो। तोहरे जाती ही हमार रील बिल्कुल ना वायरल हुए। हाँ, बीच में आके कूद बैठ चट से। तहार रील वायरल हुए, कौन ठेका लिहा हन का? अरे ए लोला लाल के नानी हवाई, हैं? तै दोनों कभो सुधरबे ना? कुकुरन और बिलरियन खान लड़ती है, जब देखो तब। हाँ? से दोनों जन से काव कहन ना कि खाना पानी होई जाए तो चली जाओ बगिया मइहाँ। हाँ, बड़की चली आए खाए पी ले। अबे ओकरे मुँह तक एक बूंद पानी नाई गवा है, लेकिन तू दोनों जनी खाली यह लड़क कह दियो, खाली लड़क कह दियो। दोनों जन के समझ में नाई आवत है, जब कह दिया ना कि समय से चली जाओ तो काहे नाई तू सब गई? हाँ बूढ़ा, एक बात साफ साफ बताई दी था कि आम रखाओ तो हम जाब ना, कैसे हमरे बड़ी जोर से घाम लागत है, बगिया में तो चली जाई, कुछ छाँ रहा, लेकिन एक्कर पियर है उ, वहाँ छाँव नाई है, हम वही घाम में मरे ना जाब। इनका सबका देख ले बहिनी, किसानन के बिटिया हुए, लेकिन तब्बो घाम लागत है। ई बताओ बहिनी, जब किसान के बिटियन के घाम लागे, तो बिजनेसमैन, सर्विसमैन के बिटियन के काव लागे के चाही? हाँ? हाँ बूढ़ा, चाहे किसाने के बिटिया हुए और चाहे सर्विसमैन, बिजनेसमैन के बिटिया हुए, घाम तो सबके लागत है। हाँ, केहू सोने का, केहू माटी के नाई हुआ तो। जाब ना हमहू, आम रहे और चाहे चूल्ही भार का चला जाए। अरे काम नहीं होता, चलिए हम दवाई करवाए डारी। हाँ, बीमार हो जाबे तो कालरा पक्का पकड़े से लूक चलत है। ठीक है, ना जाबो ना तो खाए को ना मिले, का जाने रहियो। तन्नी जौन तू सब जबान चलावत हो बच्चा, मुँह तर एक्को आम जाए दियब तो कहो। से ना जाए दियब। हाँ, पेड़े भाई का ना जाए देबो तो बाजारी से मंगवा खाब। पैसा दियब तब खाबो ना। हाँ, अपने लग से रहे पैसा तो खायो, हमसे तो नाहिन पैबो एक नवा पैसा। से ना दियबो, हमार सबका मर्द कमाए कमाए दिए थे, ओका धरे है। हाँ, कोनो अपन तू कमाई नाई पाए है। तू सब जौन कतन्नी या जबान चलावत है ना, तोरे सबके मुँहे ना लागब हम। जाए था हमहिन चली जाबे। हाँ, रखैबे मोटकी चली आए खाए। जाओ, तुहें सबका एक्को आम दियब खाए कहिया तो कहो, वही बाजारी से मंगाए, अपने अपने मर्द कमाई कहे। अरे धसो सब जनी, आ जाओ ओले ओले सुआओ नानी। बुढ़ंचा जाई हम आराम करी। हमें का सुनावते हो, जाओ आराम करे को आराम करा। देखो हम कहते रह गए और ये चली गई आराम करे। कौनो बात नहीं है, बर्तन सर्तन परा रहे जो जूठा है। हाँ, हमहू ना जाम मांजाए। बड़की जीजी यहाँ खाई है और वही मंजी है। काम नहीं, हाँ, चली हम वही घामे मरी। यक्का पेड़े काम लागे, वह रखाए रखाए सब मरी जाती हैं। हम सबका वही सोचती मरी जाए। अरे कहाँ रह गई दोनों, बड़ी जोर प्यास लाग है। हाँ, मारे प्यास के गटई सुखात है। चटकीलियो चली गई ना तो वही पूछे हुए कि बनी बोतल तले पानी धरे वो तो दे दो पी ले आई। अरे सासू अम्मा तू का करे चली आयो? वो दोनों का करत हैं? अरे नानी, वो आराम करत हैं, उनके सबके घाम लागत है, वो सब ना आई हैं। हाँ, राजा हट्ठी के बिटिया होइ गई हैं। जाओ तू खाइ लियो और 2 घंटा आराम कइ लियो, तब तक हम हियाँ बैठी रखाइत है। और जब संझा होइ जाए तब आए वही लागे। ए सासू अम्मा, तू बूढ़ पुरनिया मनई यही घामे में झुलसि जाबो। हाँ, सत्यारे का करबो? केउ मनई ना मानुख। और हमइन कहाँ यहीं रहाई दे, तू जाओ आराम करो। ए बहिनी, तू ई में सोचत हो, वही नानी लोग तुरतु तुरतु लड़े लागिन कि मजबूर होइके हमहिन का आवे के परा। जाओ तू खाए पियाओ, आराम कराओ, हम यहीं बैठी रहबे। हाँ, एक पेड़वा है, ओकर छाहवा तो हइये है। ठीक है सासू अम्मा। सुन पतोहिया, एक आध 2 किलो आम तूर लेही मई से, और तहार बहनोई ऐसे जाते दई दिहिस। हाँ, तोरे बहिन अचार अचार बनाई डारी हैं। हाँ, ठीक है अम्मा, बहिन हमरे मंगतो रहे, लेकिन कहन एक्के पेड़ में है हमरे लाग बहिनी, अब की ना दई पइबै। अरे चट से नहकार दिहु, एक्को चक्कर हमसे कहे होतिउ, हाँ? जैसे हम सब खाते वैसे वो यही में के खाए ले, कौन खाए के अम्मर हुए खाए। जब देखो तब तोरे बहिन कुछ ना कुछ पठावा करती, तो हमहू सबका तो कुछ दिए के चाही कि खाली खाहिन का हेरे के चाही। अच्छा ठीक है सासू अम्मा, दई देबे यही में से 2 किलो और का। यही आई हो तो तूरे ले जाओ 2 किलो, हाँ, दई दियो अपने बहिन के यहाँ। ठीक है सासू अम्मा। अरे बड़की जिज्जी तू? लाओ रे मझली, तनका पानी पियाइ दे, बड़ी जोर से पियास लागी है। अब देखत ही रे, आम हुआ लइके आए हैं। बहिनी, बहिन हमरे मांगे रही, तो अम्मा कहिन कि दई दियो 2 किलो आम, जीजा तोरे ऐसे जइहैं। बहिनी, खड़ी खड़ी सब जनी ताकत ही नहीं कि लाओ एक लोटा पानी पियाइ दे, इतना दूर से आई हैं घामे में यहाँ। और बड़की जिज्जी, हमरे ई समझ में ना आवत है कि वही दिन जब हम कहन कि 2 किलो आम हमरे नैहरे पठाई देव अम्मा, तो जुरते नहकार दीन, मिनहा कह दीन। और तोरे दीदी हियाँ जाए के ताई तनिको नाई नहकारी, तुरवा के पठाई दीन। बड़की जिज्जी, बूढ़ा से पूछबो किहो कि अपने तूर लायु है? नाई बहिनी, हम तो कहबे नाई किहन ना, तो सासू अम्मा अपने कहन कि दई दियो अपने बहिन के यहाँ। जब देखो तब कुछ ना कुछ पठावा करती, तो खाली खाबे करे, कुछ अपनो सबका दिए के चाही। हाँ? अब हम जाके दू अक्खी करती हई, हाँ, हम मांगे पे नैहरे दिए ताई, तो मिनहा कह दी साफ है, और तोरे दीदी यहाँ बिना कहे पठावती हई। हाँ, और नाई तो का, जब तुहे मिनहा कह दी तो हमहू नाई मांगे, ना तो तुहे देवती तो कहे खिलाओ 2 किलो हमहू पे नैहरे पठाई दियाई, लेकिन कहे जब अगवा तुहे नहकारी दी तो पछवा हम थोड़ा ना देहे। बहिनी, हमसे ना झगड़ा करो, जो तो सबका कहो तो अम्मा से कहो। अब बहिनी, बड़ी जोर भूख लाग है हमरे, खाना ना निकाल के दे दियो केउ जनी। खाना पानी तो तुहे बाद में मिले बड़की जिज्जी। हाँ, चल रे छोटकी चल, पहले चला जाए आम के पेड़े तरे, और जितना आम लाग हो सब झोर लावा जाए और सब अपने नैहरे पठाई दीन जाए। हाँ, मझली जिज्जी, चलो, जे अपने बहिन यहाँ पठाए तो हमहू सब अपने नैहरे पठावा जाए। बहिनी जाओ, जौन मन कहे तौन करो सब जनी, सासू अम्मा से जाओ लड़ो, युद्ध करो। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, तू तनिको चिंता ना करो, तू से ना लड़ब, जावे सासू अम्मा से लड़ब। जा, जाओ सब जनी। हाँ, तो सबका यह कुल तो आवत है और कुछ आवत है? हाँ, घाम में छाहे रखायत रहन, तब सासू अम्मा मोहाय के हमें दई दीन है। हाँ, एको जनी पेड़ किनारे नाई जाती है, बस खाली लड़े और बाजे भर लांग मार के चल देती है यू। जब अतना तुम्हें सबका आम के जरूरत है तो काहे नहीं जाती रखावे? हाँ, दादागिरी करती है यू। ए राम, इनके देखो बड़की जिज्जी का आसमान छुए हैं, दसरो से आम का रखावे जाती हैं, एकदम से वो है गई है मुख्यमंत्री। तो जाई था जेठानी वाला हरकत कई गयो, हाँ, जेठान होना पटीदारिन तो हुआ, तो वही मेर के बोलबे करबो। जाओ, जाओ सब जनी, सोचन नहा कि जाबे दुई कौर खाए के आराम करबे, तो हियाँ सब जनी लड़ गई हमसे, हैं? जा पाइन जाबो अब्बे, हम नाई हन बचावत ताई। बुढ़न चाहे, पहले हमार बात सुनो। का हुआ नानी? हैं, जब आग रहा तब ना आयु सब जनी। हाँ, अब आई हैं। अच्छा, चलो बैठो, हम जाइत अब घरे, आम रखाओ तू सब जनी। अब बुढ़न चा, आम रखाओ ना आया ना, जवाब मांगा ना, जवाब। बस जवाब मांगा है नानी, तनका बताओ तो। हाँ बुढ़न चा, बड़की जिज्जी कहिया एक झउआ आम तूर के दिहियो है, हम सबका दिहो कि लिया पठे दिहो अपने अपने नैहरे। दो अक्खी करे चली है बूढ़ा घर में, दो अक्खी। तोहरे तीन पतुआ हैं तो तीनों जन का बराबर हिस्सा दिया चाही ना। काहे खातिर केहू कहाँ ज्यादा देती, केहू कहाँ कम देती, केहू कुछ नहीं देती हो। देखा तू बहिनी, देखत ही नानी लोग आई हैं हमसे झगड़ा करे। हाँ, जब 10 रोज से आम रखावा जाता है तब ये नानी लोग ना आई हैं। वह हमार बड़की पतोह घामे छाहे कुल आवत ही है। तो ये बताए तो केका अधिकार है अमवा मइहाँ? इनका सबका कि मोटकी का है? का पटीदारी इनका सबका चढ़ गए, उनके एक झउआ आमे का है। लेकिन ई जोन रखावत रही घामे छाहे, ओकर पटीदारी नाहीं चढ़ी कि लाओ जाए हमहू घामे छाहे रखाई। देखो, जब उ अतना दिन से रखावत रही, तो ओका दे दिहन ओकरे बहिन हियाँ पठवे के ताई। और तुहै सबका तो एक एक आम के ताई तरसाए देबै, एका जाने रहियो। अब की तू सब एक आम खुद ना खाए के पइबो, और नैहरे पठवे तो बड़ी दूर के बात है। तरसाए देबै बच्चा, तुहै सबका तरसाए देब अब की। अरे बुढ़ंचा का तरसइबो, अब्बे तू देखते रह जाबो, जितना पेड़े में आम लागे सब तोड़ डारब। ना नानी लोग तूरा, अब्बे तुहै सबका ना प्रसाद अब दिहा दी थे तो कहो का। अरे बुढ़ंचा ना देखो तो साफ साफ मिना के दे तू ऐसा, काकरा मार के आँख फोड़ देते हो जब देखो तो मुंगरा उठाए रहा तू मारे ताई। हाँ नानी, मिना घ्या बहुत मनता है, जब ले तू सब पाए ना जातू ना, तब ले मनती नाई है, कहा नाई है कि लाते भूत बातें नाई सुनते। जाओ, बोला बोला आराम करो। चल रे छोटकी, चल बोल के आराम करा जा, बहुत जोर पिरात है। तू तो मझिला लेके आ रही हो ना से कहीं आँख नाहीं तो पटीदारी चढ़ी रही ना, सबका आम तोड़े कहिया। हाँ, और ले लिया आम।